दखिनहा, तू रहिया मिल गऊ, नाई जात रहन तुहे बोलावे। ए दखिनहा, चली बड़की जिज्जी के देखि आई, दर्दी और दिया कैसे बाटे, कम भय कि नाई भय, का हालात बाटे। कल्हे देखत रहू कैसे एम्बुलेंस में बैठावत रहन, केतना छटपटात रही, लागत रहा कि जीहन आई जिज्जी। हाँ ललका जिज्जी, ये अभी हम खेत देख के आवत है, कहन जाए देख आई गेहूं उहाँ जाम बा कि नाई, मने अखवा निकला बाटे, अब दो चार दिन में थोड़ा एक आध अंगुर के होई जाई। दखिनहा, काव कहे जा झरा जा बड़कनुआ का, मने लियाए गए जिज्जी के साठे समासे साड़ी देवावे तो उहे मार के हाथ गोड़ कुल टूट ताड़ आइन। तो चलत हो ना दखिनहा? हाँ ललका जिज्जी, चलत है। हाँ मम्मी, घरे चलो, खाना दे दे मम्मी, बहुत भूख लाग बाटे। है जा कटौने के, जाता ना घरा खाए ले, यही नाते कहे तो हमरा संगरिया ना चल, लेकिन पिछिया ले रही 10 जरा का पुतवा। है मम्मी, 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 पल्लू ना है, छोड़त है ये। अब का दखिनहा, जब मन पर का है, वो आदत धरा है तो ले ले घूमा। हाँ मम्मी, तो हमहू जाबे बड़की अम्मा घरे, मम्मी रे, मम्मी। है जा कटौने के, कहत है चल जा घरे, पटकब छेतरा जाबा, हाँ ही। एकदम मार के आत का ढारे, हाँ, जीव के नरक कह दे है, बैठम कटियो, जा घरे। नहीं, नहीं, मम्मी, हम चले तेरे साथ। आ दखिनहा बहिनी, का रहा तू लड़कवा के लइके चलतू नहीं? जब आदत धराए हो तो ले ले घूमा संगरी संगरी, नहीं तो चला जल्दी बड़की जिज्जी के देखा है। हाँ ललका जिज्जी, चला ही, दहिजरक पूत साथा नाई छोड़ी। चल रे दहिजरक पुतवा, चल तोका घरे तब का खून में आज। अरे माई हो, अरे दादा हो, अरे बपई हो, बहुत पिरात है दादाई। अरे मोरी मैया हो, अरे बपई हो, अरे मोरी माई हो, अरे दादा हो, का करी? अटो दहिजरक पुतवा डॉक्टरवा कुल काइन का उजर उजर हमरे हथवा गोड़वा लपेट देहे हइन। अरे मोरी मैया हो, इहे जीव कहत बा कि नोच नाच के फेंक दी। अरे ददई हो, अरे बाप हो, अरे बाप हो बाप, अरे मोरी माई हो, अरे ददई, एक तो जौन डॉक्टरवा सुइया लगाए बा भगवती गाड़ा, वो अलगवा पिरात बाटे, हथवा गोड़वा राम जाने बहुत पिरात बाटे। अरे बपई हो, अरे दादा हो, अरे मोरी माई हो, आहा हा हा, आहा हा हा। अरे बनवरिया दहिजरक पुतवा, काहे हम्मे छोड़ के चल गए रे, गिरा के तूर दा दी दहिया रे बपई, आहा हा हा। अरे मोरी माई हो, का छाटे समासे जात रहा साड़ी लेवावे। अरे दहिजरक पुतवा, अरे मोरी माई हो, हथवा गोड़ा तूर के बैठा दिए से हमारे बपई। आहा हा हा। अरे ददई हो, अरे बपई, गजब कह दीस मोरी मैया हो। अरे दुनू गोड़वा टूट गए हथवा रे बपई, अब कैसे बाहर भीतर जाबे रे मैया। आहा हा हा। अरे हमार माई हो, बहुत दरदिया होत बा बपई। आहा। अरे माई हो, अरे दादा हो, अरे बपई हो, हम्मे गम बाटे यह बात के। तेरे मटरवा हम्मे बड़ा पसंद बा, गुदुरिया छौकवा खाए रे मोरी मैया। अब गुदुरिया ना तूर पाएब रे बपई। अरे दादा हो, डॉक्टर कहबे 4, 5, 6 महीना ऐसे रहो। अरे ददई, आहा हा हा, अरे माई हो, अरे ददई हो, 6 महीने में छह करम हो जाए रे मोरी मैया। अरे हमार माई, तो कौनो संघरिया बियाहवा कह देहु, जौन साइकिलिया चलावे ना आवत रे मैया। गोड़ लागत है हमार बड़की जिज्जी। अरे भतार काटी, हट, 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 हट। अरे मोरी मैया हो, वो तो गोड़ा पिरात बा रे बपई। अरे मोरी मैया हो, कहियो आवत रही, गोड़वा ना धरत रही, आज भतार काटे गोड़ धरत है। हट, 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 अरे बपई, हट, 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 हट। अरे बड़की जिज्जी, तोहर गोड़ धरत है, कौनो गोड़वा थोड़ी ना तूरत है। अरे नहीं, नहीं, भतार काटी, हमार गोड़ ना धर रे मोरी मैया। आवत रही रोज तब नाई गोड़ धरत रही बड़की जिज्जी के। आ तोहरे बार बार गोड़ धरवास लागी। हट, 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 छोड़, छोड़, छोड़ हमार गोड़ रे बपई। वैसे हम पीरक मारे मर जात है, और आँख हमें पिरौ दितिया रे मोरी बपई। बताओ हमारे जिज्जी दर्दिया कैसन बा हमारे जिज्जी हो। अरे हमार ललकी, अरे ददई रे, बहुते पिरात है हमार गोड़वा। अरे बपई रे, एक तो दहिजरक पुतवा जौन सुइया लगा है, वलके पिरात बाटे रे मोरी मैया। अरे बड़की जिज्जी, दर्दिया के सुइया नाई लगाए रही ने। अरे ये ललकी, तोहन काइन कहाँ लई गए रहे डॉक्टरवा वहाँ के, पागल रहा रे पागल। देखत है काइन का हमरे गोड़ में उज्जर उज्जर कपड़ा लपेट देहे बाटे। इहे मन कहा तो नोच नाच के फेंक दी रे ददई। आहा हा हा। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो। अरे जौन सुइया लगाए हैं, अरे दादा हो, वो तो अलगे में पिरात बाटे। अरे मोरी मैया हो, आहा हा हा हा। अरे ललका दखिनहा, का कही बहिनी, अरे ई बनवरिया दहिजरा के पुतवा, 66 माँ से गे रहा साड़ी खरीदवावे रे मोरी मैया, जतना के साड़िया नाई मारे सब में बर्बाद कर दिस रे मोरी मैया हो। हम कौनो कर्म लायक नाई रह गएन, न चोरिये में न चमरिये में। अरे दादा हो, अरे बपई हो, गजब कइ दिहिस मोरी मैया। अरे हम कहत रहन दहिजरा क पुतवा से, मने 20 साल आए होई गे त हम्मे साड़ी नाई लेहे, आज त साड़ी लेबे हम्मे खरीदे। कहत रहा, "हाँ, हाँ, चल मोटकी हमार साइकिलिया बैठ के चल, अपने पसंद के लई ले।" हम कहन, "नाई रे, जो, जो तोका लावे क हो 100, 200, 500 के जा ले आ।" लेकिन नाई, हमार कलवा नकचरान रहा ददई, लइगा गिराइस तूर तार दीहिस। कौन करमवा में नाई रहन बहिनी। अरे मोरी मैया, हमार कौनो नाई टेंशन बाटे, हमरे भैंसिया पड़उआ के टेंशन बाटे। उन्हन के केउ कोरवा भूसवा जुटाई रे बपई। अरे ललका जनतिउ नाई, जब तक हम बहरे से आई नाई घास लेके तब तक भैंस हमार बेचारी वैसे खूंटा बनी रहे। बैतलाई कोल लाई तब काटी वाटी तब कहूँ भैंसी कमरे डाल के खियाई। लेकिन कब्बो बनवरिया नाई कहे ला चला भूसवा एक जगह चला, निगसिया नाई बाटे। अरे हमार बहिनी, अब कैसे हमार भैंसिया खइहैं घसवा भूसवा? और गियड़ पतिया रे ददई हरियर हरियर। और दुधवा के दुही रे बपई? हमही दुधवा दुहत रहेन, हमही दुधवा दुहावत रही हमार भैंसिया। अब का होई दादा, हम कथुम नाई होइ गएन, ना धनम भएन, ना धरम भएन। हम तो मिट गएन। हे प्रभु नाथ भगवान, हम्मा लाई चलो दादा, लाई चलो। हम कथुम नाई भएन, लाई चलो हम्मे रे बपई। अब रोओ ना हमार बड़की जिज्जी, का करबू, हुआँ के के टाल सकत है जिज्जी हो। टेंशन ना ले, हम ले आएब घास भूसा, तोरे भैंसी खियाएब बालम। जिज्जी हो, दूध हो दुहि दिया, तू टेंशन ना ले, तो बस तू आराम से दवा खा के ऐसे सो रहो। टेंशन लेबू हमारी जिज्जी तो जल्दी ठीक नाई होबू जिज्जी हो। हाँ बड़की जिज्जी, तू टेंशन ना ले, हमरे सब हई नाई, मने हमरे सब कौनो दिन रात के काम आए बा जिज्जी। तू टेंशन ना ले, जैसे अपने भैंसी गोरू खियाई थे, ऐसे तोहरा भैंसी गोरू खियाई जिज्जी हो। अरे हमार ललका, अरे हमार देखना, तोहरे सिवाय और केहू नहीं बाटे। जिज्जी रोओ ना, ना तब हमरा सब रोवे लागब जिज्जी। अरे हमार बड़की अम्मा, हम्मे के 10 रुपया रोज दिहे रे दई। अरे ना रो कल्लू बेटा, ना रो। तोहार बड़की अम्मा 10 रुपया दियब नाई भुलइया हमार बच्चा, तुहे रोज 10 रुपया दियब हमार सुग्गा, हमार लालन हो।